चली आए। उनसे दूरे हमार सबके घर बा, हमार सबके लड़के बच्चा छोट छाट हन, तबो हम सब चली आए। इनका लड़के बच्चा पढ़े जात हन, बड़ा होइ गए, तबो इनके लेट लागत बा। बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी। आहे दादा, जिज्जी कहाँ हैं? ए बड़की जिज्जी, ए कलुआ क माई, अरे बहिनी कहाँ गऊ हो? अरे देख तू, चल तू जल्दी, देर होत बाटे, ये वाला भी बाहर खड़ा बाटे, भगवान जाने बहुत देर हो जाए। ए जिज्जी। अरे आवत है दादा, आवत है, बस 1 मिनट, 1 मिनट, आइ गए। का जिज्जी, देखत हऊ देर होत बाटे, ऑटो लइके आए है दूसरे के, जानत हऊ इतना दूरी जाए बा, तब तू इतना देर करत हऊ रानी मोरा। मारा, तू कितना देर करत हऊ, तोहार लड़के बच्चा कुल स्कूले चला गए हैं तब आओ। सही कहत है दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी तू बहुत देर करत हऊ, जहाँ रहत हऊ, ई भरे खोज जात हऊ, जैसे लागत बाटे बनौतू खातू ना, वही नहात हऊ। सहिए कहत है ललकी तै, नहात रहे, नहाए तै क्रीम पाउडर लाली लगा ले। अरे मंदिरे जात है भगवान के हो, अटैया उटैया बैठब, आ जानत हू, एक बात कही, हम ऑटो के ऊपर बैठब, हम अंदर बैठब ना। जानू अंदर पता न कैसे कैसे मनई बैठा रहत है, नहीं हम पूजा पाठ करे ऊपर साफ सुथरा रहे वहीं बैठब। अगर तोहे सब एक हमार साथ पुरवे के हो तो बैठू, और ना बैठो को जिन बैठू। ए जिज्जी, अब देर जिन करा जानू। अब देर करा जिन। चला निकला फट से, ऑटोइया वाले आए बाटे, चलो बैठी। ओ जिज्जी, तोका कहे रे जल्दी जल्दी निकल आवा घरे से, तो और देर लगावत हू। ऐसे एस क्रीम पोतत हू, जैसे लागत आजे गोराए जाबू दादा। घर देखा तू मंदिरे में इतना भीड़ लगा बाटे, ऐसे कैसे कहीं ऑटो बुक करे हम आए, इनाए कहू कि लपा लप तैयार हो जाए, अब तक हम लोग पहुँच गए होई। अरे चुप रहा तू धिया, खाए बनवे न देबू का? तोहर मंदिरे मंदिरे चलत त हई, मंदिरे नहाई न मंदिरे पहुँच जाई। गरदवाना हाथे जाई जल छोड़े, नहाई धोई न। जिज्जी, बहुत भीड़ रहत है, बहुत भीड़ रहत है, का बताई। एक तो सबेरे उठे, बनाए खाए, चला भोलेनाथ के तई सोमवार, दूसरा सोमवार पड़े, तब चला जा, तब ही मन्नत मुराद माना जा जिज्जी। एक तो अटोइया में गरमत रही, न तो अटोइया के ऊपर ही बैठ गए हम सभी। अरे का बताई रे ललकी, ई बनवरिया नदी गाड़े के वजह से लेट भवा ना, कहा हमें आलू पूड़ी बनाई दे दा, हमें फलनवा ढिकनवा बनाई दे दा। ई हरमिया एकदम पगलवाए डाले बा, तबे बहुत जल्दी लड़कन के स्कूले भेजे कलुआ के, तब जाए के हम तैयार भए। जब तू चिल्लात रहू ना तो लुगा पहिनत रहे हम। अरे जिज्जी, वही मेलवा में चला जिज्जी, तै चूड़ी उड़ी खरीद लेबै, हमरे चूड़ी उड़ी नाय बा। भगवान जाने चला वैसे भोले बाबा चढ़ाए वही चूड़ी और तनिक लाली और तनिक नेल पॉलिश खरीदो, हमरे नाय बा जिज्जी। ए जिज्जी, जलेबियो खावा तो तै ललका के दूरे रखू, पैसा ना लेके आए हैं, हमरे सबके भरोसे बाइन, उनके देवाऊ आऊ जिन, एक खाली लेके आए 50 रुपये जल छोड़े भी दे, वो सामान खरीदे भी दे बस। का हमें बनवारी खरीद के दिए हन का पैसा जो इनके दे दे? हमें लगे पैसा कौड़ी ना बा, अपना खाए बदे लगे जाना तू बहिनी, हम खाए में तेज है। हमें छोला समोसा पानी पूरी जलेबी कुल बड़ा नगद लागत है। वहीं जे जे आपन लइके आए हैं पैसा वहीं अपन खाए पिए, हमरे भरोसे के रहे ना, दखिनहा ललका कह देत है, चाहे केहू अच्छा लगे चाहे खराब। हे देखा जिज्जी, हमें सुनावा जिन, जान लहू, हमें पता बा तू हमें सुनावत हऊ, हमें सुनावत हऊ, हम जानत हई। हम पैसा ना ले काम चट नहीं है, का जन पैसा ले चली, हम घरे ना बनाए खाए ली, बड़ा बढ़िया सामान मिलत मेला में। हे देखा ललका, झगड़ा करके मूड जिन बनवा, जानू कि ना, चलो तो जल छोड़े, चला चौमा से आरती ओरती कहीं चली आवा, हम सुनावत है, तोहे बड़ा बुरा लागत बा का? अजिन खतार मुँह खा चाहे मुँह में सोरी में डाल के तोड़ा अपन मुँह, और का? आए हैं दुनिया भर के हमसे का बोधन रचत है नेसना तेस, और कहा थे ने यहाँ ना आए वहाँ। अरे मेला देखे चलत है, खाबे कर 50 रुपये लेके मेला देखे जात है। आ जिज्जी, तोका के बतास हम 50 रुपये लेके जात है? ए दखिनहा बताइन ना, हम जानत है चुगलखोरी में नहीं है। का हो दखिनैया, चुगलखोरी नहीं है का रे एकदम? आय, त 50 रुपये लेके का हमें दे देबी? चल अब तहीं खर्चा करबी कुल। चलत है अब्बे हम सुखे से बताए, तू जौन चुगलखोरी खूब करत हो ना, रह जा। अच्छा है, ज्यादा झगड़ा उगड़ा कर दी, भेज दीजिए, काके शंकर जी वाला गाना गा दे तू, बहुत नगद कह दे तू। हमसे भंगिया ना पिसाई ए गणेश पापा, कि नैहर जात बानी ना। चलो भैया बाबू लोगन, वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब कर दे जाया।